गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। का है? तू यहाँ काउ करत है यार? अरे यार, तोहरे याद में देखत हूँ, गाना गावत है, यही गाय गाय तुमसे एक ही बात कही। का? हाँ? का बोला? एक ही लड़किया हमें ना परेशान करे बा, कब्बे फोन कर करके। का कहा था? पता नहीं कन्नी का होत है, कहा था है देबू का, ई का होत है। ऐसे कहत रहा? हाँ। और नंबर दो का, नंबर दो। हलो पकड़ा। बार बार फोन कइ कइ के हमके परेशान करता, उल्टा सीधा बात बोला, तो कहा तू हमसे मिले आवा, हेन देन, ऐसे ऐसे बतियावता। ऐसे कहत रहा? हाँ। तो गरियाऊ ना तू? हम का बोली जब ऐसे? अरे यार, तोहे अब का बताई, ऐसा से मने ना सीधा गाड़ी से बात करा कर। तो देख ला तू ना, हिंगना तो तोहरे लगे लेके आए। हाँ, हाँ, यही वाला है। वहीं पे तो लगाए है। हेलो। हेलो। कौन बोलत है तै? तै कौन बोलत है रे? अरे हम लवंडा बोलत है, तै कौन बोलत है? अरे त हमहू लवंडा ही बोलत है। करे सारे, ई बताओ तै हमरे मलवा कैसे फोनवा लगा लगा परेशान करत है रे? करे भोसड़ी वाले, कौन बोलत है तै? मार के सारे तोर कपार सपार फोड़ जाई, सारे अंडवा के बाहर निकाल के गोटी खिलाफ गाड़ी में बांस डाल के सारे फाड़ जाई, समझे? पागल सारे। अगर तू मिल जाता बच्चा ना तो चाप के तोहे उलट देइत, उल्टा पेड़े पे लटकाई के, समझे? चाप के ना आई सारे, जवन हम बांस रखे हैं ना, सुन सारे, पहले सुन, पहले हमार बात सुन। तै मिलत है कि नहीं हमसे, ई बताओ, तोर घर कौन गाँव हो? अरे सारे, हमार रमजान के उखाड़े में जो उखाड़े। हमहू सारे हरकपुर कहे थे, आओ भगैये के, वही बढ़ारे के तरह आओ मिल। अच्छा, हाँ, भगैया के? हाँ, भगैये के बढ़ारे के तरह आओ मिलते। अरे, वहीं आई बस, तोहार थोड़ा वही पेड़े में सटा के निहुरा का गाड़ ना मार लेना, तो तू समझे, आओ सारे, तो आओ बताओ। करे सारे, कितना बड़ा बेशर्म है रे तई। तई आओ सारे मिल, आओ, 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 अगर आज तोर लवंडी आई, तोरे गाड़ी के ना निकाल ले, बताए तई। तमीज हो सारे, पकड़, तई सारे फोन लगाए हैं, अगर कायदे से बोले क्या है? बुजरऊ कहे, तोहार नंबरवा ये मोबाइलिया में कैसे आई? और रिकॉर्डिंग बा सरऊ तोहार। अरे, ये हमारे मालिक हो सारे, तई कैसे पाए भोसड़ी वाले? बुजरऊ कहे, हमरे मालिक मोबाइल हुआ, अपने मालिक मोबाइल से फोन लगाए, बुजरऊ कहे, तोहार माल होइए। तोर कैसे माल होइए रे सारे, तर एक बात पे आप अगर तई के सारे ना उल्टा लटकाए के मारे सारे तोरे गाड़ी पर। बुजरऊ कहे, हमने साथे पढ़त रहे, एलकेजी से, तब से हमने चक्कर चलत बाटे। एलकेजी से, सरऊ एलकेजी से तू पढ़ावत रहे, आज तोहार पढ़ाई हमको निकालत तू आवत। ई बतावा, हम तोहे कब से कहा थे 2 दिन से कि तू हमरे लगे फोन मत करा, फोन मत करा, हम तोहे जनबो ना करी, तू काहे के हमें फोन लगाई लगाई परेशान करे है यार? डार्लिंग, तू बुजरऊ कहे, भाई डार्लिंग, तोरे गणिया में ना देब, आवा तू पहिले, आवा बढ़ार वक्त रहा। हाँ, आओ, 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 रखत है फोन, जल्दी से आओ, हमहू आवत है, आओ जल्दी। हाँ, आओ। जल्दी से आया बुजरऊ कहे, नहीं तो आज तार गड़हरी तोड़ दे। फोन का करे बंद करब रे, तोरी के ना हिजड़ा है क्या? आओ। तोरी के ना, ते काहे के लम्बो से बतियात है? हम तो आओ ही बढ़ारवा के तरह आवत है, आओ जल्दी। अच्छा, एक काम करा, जैसे चुनौती दे जात है ना, हे हम सबे आए के ही बढ़हरवे तरे खड़ा है, और तोहरे इतनी औकात होए ना, अगर तू इतना ही सच्चा प्यार करे वाला बना था ना, तू चला आवता। अरे डार्लिंग, रुका, आवत है। अरे बुजरऊ कहे, डार्लिंग, डार्लिंग, बाबू, आवा, तू आवा पहले। अरे सारे। एक काम करे, तू ही कतौ छिप गया, ओकरे बाद वो बुजरऊ कहे आवत है ना, उनसे हम मिली थे। ठीक बाटे। हाँ। कहाँ जाई लेकिन हम? अरे, हेरे कतौ छिप जे। ठीक बाटे, लेकिन आज ओके छोड़ा जिन, हाँ, हमें ना 2 छोड़ा। दिना से परेशान करे तू हेरे कतौ छिप जे, ओकरे बाद उनसे हम मिली थे। मोबाइल ले रहा? हाँ, मोबाइल हम ले रहा। ठीक बाटे, जात है। जा। A few moments later. कहाँ बाबू, कहाँ जात है तू? त यही का करत है? हम तो ऐसे ही आइ रहे, ऐसे ही छहाए भी। हमहू ऐसे ही आइ रहे। कैसन बड़ा, सारे आय? कैसन बड़ा जल्दी है? जल्दी ना, त जो घरे, हमें कुछ काम रहा ही। अच्छा रुक जा, फोन ही लगाई, मोके साथ हमार बेटउआ हो, आज सरऊ खोपड़ी हम तोड़वाई। बबुआ आइ गए हैं, और चलते ओके सारे फोन लगाई, बाप बेटवा दोनों जने मिल के मारब। उनकर सरऊ पूरा छिनरई उनके गांड बनाए दे। अरे, ओकर सारे फोनवा हुआ है। हाँ, वही सब। हेलो। हेलो। का रे, कहाँ है? सारे हम ही खड़ा है, तै आओ भोसड़ी वाले, तोरे हिम्मत हो, तोर सारे गांड तोड़ब आज हम। बुजरऊ कहे यहीं खड़ा है हम। फाड़ देब सरऊ, तू आवा, कहाँ खड़ा है बुजरऊ कहे तू? हेलो। हेलो। अरे बच्ची, तोर फोन रहा का? जा बाऊ, तू तो बहुत महान आदमी है बाऊ। तबही साला हम कही, हमार टक्कर दे वाले कहाँ पैदा होइ गए। उ बच्ची ना वैसे खाली हड़कावत रहे, तोरे फोन आइ रहा ना, उ ट्राई ले भी ना जाने। सन। तबही कही हमरे टक्कर में कौन सरवा बोलत है, उ ना हम ट्राई लेत रहे, तोहरे में नंबर रहा ना, तो वैसे हम जाने। अरे राजू, कम से कम अपने उमरिये के तो लिहाज करा अरे करते। का बच्ची यही वैसे बुढ़वा रहा ना, यही हमें परेशान करे बा। ये 3 दिन से, और ये 3 दिन से हमने एकदम अरे, हमार जियो अरे, ए करेजा, ए, हमार बाऊ है। करेजा हो तो? हाँ? अरे, तो यही था हमार मलवा। अरे सारे, एके हम देखे अबहीं का कहे जो बड़के जंगले में भगैया के साथे जात की, तो एके सारे पटाए है। सब देखा, हम तोहरे लगे कब से खड़ी है, ई बतावा ता। गांव भर के हमें लागत पूरे लड़कन के नंबर एकरे पास होए। अरे राजू, तू शांत रहता, ई हमरे सिवा केहू से ना बतियो, तेकर ऊपर हमें भरोसा बा। हाँ, सरऊ, अबहीं लवंडिया बाजी के उमर है ना, ए, तो तू देखा, इनकर चोरी पकड़ी गई ना, ते हमरे ऊपर छिनारा लगावत है। हम ए, ए रे, ए भगई बच्ची, यहाँ, यहाँ, वहाँ बतावत है, यहाँ। का यार, कक्का का बुलावत है? ए यार, जिन चुप, ओहर तनका पीछे हो। ए, एहर यहाँ देखा मुँहा, ए, कवन है, आय? हमें का पता के हउ? का पता है? राजू, कौनो लड़की के मुँह दिखावत है हमका, तू तई देख, तई देख, तब जनबे, तई देख, ए, मुँहा एहरिया कर, एहरिया कर। के हो कक्का ई? हाँ, देख, देखे, इहे मिला गया रहा बड़के जंगले में, इहे सरवा। अरे, आज का कक्का चाहत, पूरा गाँव में हल्ला करबा तू। देखे, देख, भाग गए ना। कक्का, हमरे माल के बारे में तू सब पूरा गाँव में हल्ला करबा का तू? करे सारे, उ तोर माल है? चुप रह, मारा सारे पट्टा से। एका कैसे बता दी तू कक्का? कक्का कहते हाथ जोड़े थे, तू 100, 200 रुपये ले ली कि हाँ, हाँ, ठीक है, जो, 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 जो। लेकिन कोई बता दी हमार माल। हाँ, हाँ, वो तो पूरे गाँव भर के माल है। दौड़ा के हम पकड़ी गाँव में। हाँ, जो, जो। देखे, देखे। तू सरऊ, तू सरऊ, बाप के मरवा, रुक सारे, रुक।